राहुल भाई। हाँ भाई। साइकिलिया यार, बताइए कितने बिचाई जाए भाई? 1000 रुपये तो बिचाई जाए। अरे यार भाई, 1000 रुपये, 300 तोहार। 300, लेकिन कबे साइकिलिया कुछ चीनी जान लागत बा। केकर हवे? तोरे बाबू का तो है। बाबू, ससुर ने तोका बेटवा के नहीं मानत रहन, तो कभी तुमको साइकिल चुराए रे। गद्दा नेता की देखो, 500 दे रहे। कारी आँख पुतरिया में गोरिया काज। राहुल भैया। हाँ भाई। जिंदगी में सब सुकूने चाहत हैं। यार, चाहित तो यार महूँ। लेकिन सब मिलत ना है। कहाँ मिलत बा राजू? तोका चाही? अरे, भर भर के चाही। तू हमार खासा भाई है। अरे, यही था भाई। आओ फिर चली। कहाँ हो? ऊपर। अबे हट बे। भाई साहब गरीब है, लेकिन ईमानदार इतना है, तू मनबे ना, बहुत ईमानदार है। कैसे मनी भाई? भाई साहब, 50 रुपये बा तोरे पास? तोरे पास बा? हमरे पास बड़वे की। हाँ, चलो, चलो। चला ला, फेंक के देखा, विश्वास करे, 500 का नोट आ, लेकिन उठाए ना बंदा। हाँ, रुको, देखी। अरे भैया, ये पैसा उतार गिरा का भैया? हाँ यार, तुम्हारे भाई, अरे यार, अरे यार। अरे यार, तो बड़ा कम यार। हाँ, यूपी में बड़ा बदलाव आ गया यार। हाँ, जानते हैं? हाँ। अरे, पहिले जानते हैं ना, मारपीट होई ने, भाई साहब लाठी डंडा निकरे। अब? अब जानते हैं? डायरेक्ट बंदूक निकलत, बंदूक। प्रतापगढ़ के हाई दबंग मैडम जी।